बढ़िया पकौड़ी बनाए ही मोटकी। बहुत बढ़िया महकत है बहिनी, बहुत टेस्टी बा खाए में बहिनी, बहुत टेस्टी बा जानियो। अरे बहिनी, हमार मोटकी पतोहिया बनाइबे करे थी ऐसन कि एक दाईं जो खाए ले तो जिंदगी में ना भुलाए, कि याद करा बहिनी, याद करा, इतना बढ़िया खाना बनावे थी हमार मोटकी पतोहिया। लेकिन बहिनी, धमधूसड़ यस बा, अलसिया जाती तो कुछ नहीं करे थी, अस्कता जाती। हाँ, जब ओकर मन करत, जब मनसात ही तब्बे बनावे थी। हाँ बहिनी, लेकिन बहुत बढ़िया बनावे थी, एकदम से चटकारे बनावे थी, चटकारे। अरे अम्मा, खाई को पकौड़िया कि तारीफिया खाली करत हियो? कस बा अम्मा पकौड़िया, कुरकुर बा कि नाई? अरे मोटकी, बहुत बढ़िया पकौड़ी बा, बहुत बढ़िया, एकदम से कुरकुरे बा। नोना ओना भले बा अम्मा? ठीक बा नोना अम्मा पकौड़िया में? हाँ हाँ, सब एकदम बराबर फिट बा। अच्छा अम्मा, और लाई पकौड़िया? अरे दुई प्लेट वैसे दिया मोटकी पकौड़िया। पहले एका खाई ले बहिनी, हाँ तबीयत खराब हो जाई थी, खाई ले तो। अब दोपहरे खा, दोपहरे इतना खाई ली पहले, आ चहिया पी ली, ओकर बाद दोपहरे खा लो, पकौड़िया रखे रहे। हाँ, ढेर नहीं खाब। अरे अम्मा, टेंशन न लियो, तबीयत वबीयत नहीं खराब हुई जानियो। बढ़िया शुद्ध सरसों के तेल में बनाए हैं, कौनो नुकसान नहीं करी जानियो अम्मा। और डराओ ना तू, अलहौले बनाए ना अलहौले, जितना मन करे उतना खाओ। हाँ भैया बहिनी, तोहरे सब लखो ना, तोहरू सबके हिस्सा बनाए हैं पकौड़िया। जेका जेका पकौड़ी खाए खो, वो हमारे घरे आवे। चानी के धरे है पकौड़िया। अच्छा ठीक है तो अम्मा, हम चलती खाना बनाइब। अगर कुछ लेवे के होई तो बुलाए हमें, हम लेके आइब। का बताई बहिनी, कुछ समझ में नाई आवत है। बुढ़िया से कही कि ना कही। अरे बहिनी, तोहरो सबसे भुलाई गन बतावे के। बहिनी हाँ, हम जवैया हन मेला देखे, मेला। जानी बहिनी, आ सोची त कैसे कही बूढ़ा से। जनबे करत हू बहिनी, हमरे बुढ़िया के तोहरे सब। जब्बे देखा तब्बे सुलगी रहा थी बुढ़िया। तो बहिनी, मेला देखे जवैया हन, लेकिन डर लागत है बुढ़िया से पूछे में। अब बुढ़िया चिल्लाए न लागे बहिनी। पकौड़िया ये बहिनी बड़ी नीक लागे। होई जाए तो बहिनी, अभी नाय पूछब। हाँ, का पता अब पूछी बुढ़िया ई मिनहा कह दिए तुरंत, तब तो हम मेलो नहीं जाए पाए। पकौड़ी सकौड़ी इतना मेहनत से सब बनाएन, कुल बर्बाद जाई। हाँ बहिनी, बूढ़ा कभी खुशे किहे रहब, तो ओकरे बाद तैयार होइके निकरब। हाँ, अब बूढ़ा जौन कहिए तौन चुपाई मार के सुनी लेब और जाब मेला देखे। हाँ, अब बहिनी जब अबहिन कही देब ना बुढ़िया से, तो बुढ़िया मिनहा कह दे, तैयारो नहीं हुए दे। तो जाके नाई पाइब बहिनी, हाँ, कौनो चानस रही नाई। और उस बात तो चानस रही। लेकिन बहिनी, एक बात समझ में आए नाई, ई मोटकी वस्त बहिनी हमें कौनो चीज देत नाई प्रेम से कि लियो अम्मा खाए लियो। और का जाने ऐसन कौन बात भा कि आज हमरे मोटकी बहुत खुशी बहिनी। अरे बहिनी, भिनौखा 7 बजे देखत हा, गरमे गरम चाय पकौड़ी दे दी छान के हमें। का जानी काहे आज हमार मोटकी इतना खुश ही, का जानी कौनो मतलब बा ई मोटकी के। हाँ बहिनी, नाई तो हमरे मोटकी जौन बा बहुत खतरनाक ही। अरे मोरी मैया, अरे बहिनी, ई काजर हुआ कि बारूद हो, बारूद? हाँ बहिनी, जस मेरे भब्भा था, लिया था अखिया, जान पर था बा अखिया हमार फूट जाई बहिनी। अरे मोरी मैया हो, ई हैजा काटा बिसतिया हवा, एका भगवती माई उठा के लेके जाए। कहा था कि तुम्हें बढ़िया वाला काजर दिए था, नया वाला काजर हो, नया वाला। और एका लगाए जान पर था बा अखिया फूट जाई, अखिया बाहर निकल गई बल्ल से, यस मेरा अखिया गया था, भब्भा था। आए हैजा काटू बिसतिया हो, तब बताई अन्ने हम। का जानी कौन काजर दे दिया ई हैजा कटवा 20 रुपया में। जान पर तब हमर अखिया बाहर निकल जाई, इतना भब्भा था। अरे बहिनी, अरे मोरे मैया हो, अरे बहिनी देखत छू कितना सुंदर हमार अखिया लागत है, कजरवा कितना बढ़िया से चमकत है बहिनी हमरे अखिया में। हाँ बहिनी, लागत है तो अखिया में कजरवा, देखो बहिनी कितना सुंदर लागत है हमार अखिया कजरारी कजरारी। अरे बहिनी, बहुत बढ़िया काजर है ई तो। बस शुरू शुरू में लगावे पे अखिया में तनी भर लागत है बस। अब देखो कितना हम नीक लागी था बहिनी कजरा लगाई के। अरे मोरे मैया हो, कितना सुंदर लागत है अखिया हमार आज। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे तुझ पे कुर्बान, हाय मैं तेरे पे कुर्बान। दखिनाही, अरे ये दखिनाही, दखिनाही हो। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तुझ पे कुर्बान। अरे ये बड़की माई, कब से तुहें हम बोलाई थे, तुहें सुनाते नाई है? अरे ललका जिज्जी, कब आई तू? हम देखे नाई तुहें, सुनबो नहीं किया ना बजिया तोहार। तब तू गोहरावत रहिउ। अरे का सुनबू तू हमार, जब तू गाना गावे में भिरानी हो। तैयार भई कि नाहीं अबहिन? मेलवा चलबू कि नाहीं? अरे ललका जिज्जी, काहे न चलब मेलवा भला हम? इतना बढ़िया सज धज के तैयार होई था, काल्हे से हम तैयारी करी था, और हम मेलवे नहीं जाब जिज्जी? अरे तो जल्दी निकरा, हमहू सब तैयारी कइ लिहा। चल जल्दी से निकरा, बगिया में टाली खड़ी है, कुल मनई जाए जाए बैठत है आपन। अब टलिया भर जाए ना, तब फिर जगहियो नहीं मिली बैठे के। हाँ, तब पैदले चले के पड़ जानियो। और तू हाली से तैयार होके चला निकरा, तब देख हम चली बड़की जिज्जी देखी, तैयार भइन कि नाहीं भइन। टलिया आई गेलो ललका जिज्जी, टलिया आई गए है, मनइयो बैठे हैं, भरी गई टलिया। जाने तनको खाली जगह नाहीं रहि गया है। गाँव भर के कुल मनई जा जाए बैठा था कब्बे से। अबहिन तुम्हें पता नाहीं है। ई तैयार हो, मेकअप करो, जब टाली चली जाए तब मेकअप करके ही बैठे रहो। हाँ बहिनी, का जाने केतना इनके सब सजत हिन, हमरे ई नाहीं समझ में आवाला। का जाने केतना मेकअप करे थिन हमेशा। हाँ, अरे नाहीं ललका जिज्जी नाहीं, मेकअप वेकअप सब हम कई भन जिज्जी, हम तैयार हन जिज्जी। चला हम बगिया में चली था, तो जा तू बड़की जिज्जी के बुला लेके आओ। ठीक बा, तो जल्दी से निकरा, तो देख हम चली देखी बड़की जिज्जी तैयार भइन कि नाहीं अबहिन। अरे मोरे बहिनी, देखा तो भैया लो, बुढ़िया तो खर्राटा मारा थी। अरे चला बढ़िया बा बहिनी, ई बुढ़िया सोई गई। अरे बूढ़ा चाय पकौड़ी खाई ना चक्के, खर्राटा मार के सोवे आवे। हम चलती बहिनी हाली तैयार होइके निकल के मेला। बुढ़िया जाने नहीं पाई बहिनी। अब बुढ़िया जागत रहत बहिनी, तो जाए नाहीं देत हमें मेलवा देखे। हम जानी थे बहिनी पक्का। अब बढ़िया पे बुढ़िया सोई गई। ई खर्राटा मारे आ सोवे। चल थाई हम निकल ले तैयार होके सज धज के मेला देखे। सूती रहो बूढ़ा, सूती रहो तू। बड़की जिज्जी, अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, अरे कहाँ ही हो बड़की जिज्जी? तैयार भइउ कि नाहीं अबहिन? अरे या बड़की जिज्जी, जिज्जी, या बड़की जिज्जी। कौन हो सुतहुम पार करे ही? कब से चिल्लाते हैं हमरे खपड़िया पे। अरे मोरे मैया हो, ई बुढ़िया टुढ़िया पता नहीं कैसे जाग गई। अब चार बात और हमें सुनाई। बड़की जिज्जी, अरे ये बड़की जिज्जी, तैयार भई कि नाहीं भई अबहिन? हाली चला बड़की जिज्जी, ना तो टलिया चली जाई। हाँ, हाँ, तैयार हो गए ललकी, तैयार हो गए हम। चल जल्दी चल, चल चिल्ला ना ज्यादा, चल यहाँ से। अब नाहीं बूढ़ा हमार चल जी, अभी सोवे थी ना। बूढ़ा जागी नाहीं जाई है, जागी ही बूढ़ा। मोटको गदहियो बिना हमसे पूछे पछोरे कहाँ निकल दिहु सज धजी के? अरे मोरे मैया हो, अब का होई बहिनी? अब तो हम मेलवे ना देखे जाए पाइब। अरे मोटकी, बोलते काहे नाहीं यार? आय, बोलते काहे नाहीं? कहाँ जात हिउ सजी धजी के इतना? अरे अम्मा, जात ही मेला देखे हम। अरे मोटको, पूछियो हमसे अक्को दाई तू? मेला देखे जात हिउ, अक्को दाई हमसे पूछे हिउ कि हम मरी गए हन? अरे अम्मा, पूछे तो जात रहे हम तुसे, लेकिन तू सोवत रहियो। तो हम कहन, लाओ का करे जगाई अम्मा के, अम्मा के नींद खराब करे, सोवे दी अम्मा के। अम्मा ज्यादा देर नाहीं लागी, अब जाबे 1 घंटा मेला देख के फिर चली आए अम्मा। जाए दो मोरी अम्मा, जाए दो हमें, जाए दो मोरी अम्मा, बहुत दिन से अगोरत रहे मेला के हम, तो मेलवा आए बा, जाए दो मोरी अम्मा, जाए दो मेलवा देखे हमें। चली आए 1 घंटा में देख के लौटी आए मोरी अम्मा, जाए दियो मोरी अम्मा, जाए दियो, जाए दियो मोरी अम्मा। हाँ मोटको, हाँ, जरूरी बा मेला देखे के। जा मेला देखो, पैसा उड़ाओ, बनवारी कमाए कमाए देते हैं, बैठ के नोट छापते हैं बम्बई में, वहीं से भेजा करे में नोट छाप छाप, और तू यहाँ उड़ाओ। अरे नाहीं अम्मा नाहीं, पैसा नाहीं खर्चा करब अम्मा, ज्यादा पैसा ना खर्चा करब अम्मा। 100 रुपया लिहे है ना अम्मा, सिर्फ 100 रुपया, वही में खाए पिए वाला सामान ले लेब अम्मा, और तोहरे खातिर ले आई। ज्यादा पैसा ना खर्चा करब अम्मा, ए मोरी अम्मा जाए दियो, मेलवा देख जाए दियो मोरी अम्मा जाए दियो। अरे जाए दो बूढ़ा, इतना चिरौरी करत हिन बड़की जिज्जी, जाए नहीं देती हूँ। कौन कहे कि वहाँ 4 घंटा लागी, अब 2 घंटा में लौटा जाए देख के मेला वाला। गाँव कुल मेहरारू तो जात ही ना, ई बंदर के मेहरारू जाती, करिया के मेहरारू जाती, झब्बर के मेहरारू जाती, झुलनी लाल के मेहरारू जाती, निरुआइन जाती, पढ़ाइन जाती, सब तो जाते ही ना अम्मा। जाने दे तू बड़की जिज्जियों के। हाँ अम्मा, जाए दो मोरी अम्मा, जाए दो हमें मेलवा। कौन कहीं रोज रोज मेला आवत है, इतना दिन पे अगोरे के बाद आ है मेला। जाए दो मोरी अम्मा, जाए दो मेलवा देखे। कैसे जाबू मोटको इतना दूर मेलवा देखे? तब तोहार गोड़े नाहीं पिराई? बस कौनो कमवा करे को तो खेतवा जाए को तो घसिया काटे को था, तो कहा तू हमार गोड़े पिराए लागी। हम चल और उतनी दूर मेलवा देखे कैसे चली जाबू? अरे बूढ़ा, पैदल ना जाए का मेलवा देखे। अरे टाली बुक बा टाली, वही टलिया बैठ के जावा जाई सब जने। हाँ अम्मा हाँ, प्रधान वाली टलिया बुक बाटे, वही पे जावा जाई अम्मा। बगिया में खड़ी बा टलिया। जाए दो मोरी अम्मा, जाए दियो, जाए दो अम्मा, जाए दियो मोरी अम्मा, जाए दियो। का बताई बहिनी, सज धज के तैयार होई गइन मटको। अब लपटियान हमरे जू के रर्रा थिन, अब हम का कही, कैसे इन्हें मिन्हा करी? हमार बहिनी देहिए सुलगा था अब। जाए या ना मेला देखे, पैसा उड़ाए और का करबे धरबे करिहैं। जाए दो मोरी अम्मा, जाए दो हमका, जाए दो, जाए दो अम्मा, मेलवा देखे जाए दो। ठीक बा मटको, रो ना, रो ना, जा तैयार हो तो जा, चली जा, लेकिन संझा होए से पहले घरे चली आयो और ठीक से जायो, सोझे मेला में और सोझे मेरे से घरे आयो। यहाँ वहाँ ना जाए मटको, जौन बहुत मटकत चले थी। आराम से जायो और ललकी के साथे रहो, ललकी समझदार या। आई रे बड़की जीजी, माने तो गई तोहार बूढ़ा, माने तो गई। हम तो जानी आज तो प्रोग्राम कैंसिल हुआ जीजी, आज हम दक्षिणाही सिर्फ जाब मेलवा देखे, लेकिन जीजी मान तो गई तोहार बूढ़ा। चला शुक्र बा भगवान के। हाँ रे ललकी हाँ, हमहू जानत रहन हम जाए ना पाए बुढ़िया के मारे, लेकिन मानी गई बुढ़िया। अब जाते काहे नहीं रे तोरे दोनों मिला, खड़ी होई के ही बकता ही करे थी दोनों जनी। अरे टलिया चली जाई तब जात जाबू दोनों जनी, उड़ी के जाबू उड़ी के। हाँ, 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 जात ही अम्मा, जात ही।